चुप्पे ले ले लड़कवा का कनिया। आज आवे दे उजड्डक पापा का, तब बताई, खाए लीहैं, दिन भर घूमिहैं। बात तो सही है। आज चाहे जौन होइ जाई, दिन भर खाली घूमत है, और आज हम नैहरे चली जाबे। अच्छा। अम्मा, अम्मा। हाँ बोलो, अब तहार का घट गवा? हमें 2 रुपया दे दियो। धमधुसड़ा के पापा का 5 रुपया दीनी। हाँ तो धमधुसड़ा के पप्पा कमात हैं और तहार बाप यह प्रधान वह प्रधान का खाली गाड़ धोवत है जाए कर। हमरे पैसा नाहीं है, जा भाग यहाँ से। नहीं, हमें चाहिए, नहीं, हमें चाहिए, नहीं, हमें दियो, हमें दियो, हमें दियो, हमें 2 रुपया चाहिए। का भाई, का? अरे, मरा जात है कोढ़िया नहीं का, तब ना 2 रुपया का तिल लोटत पोटत है, रोवत है। अरे, काहे का रोवाए हिस? अभी तो लड़कवा के मारे हैं कि तहार पारी है। अरे वाह भगवान वाह, हम तोहरे दुआरे मत्था टेकेन नहा, यही दिन खत्ती। 3 महीना देही पानी नाई परत हो, बड़का भगत बना घूमत हो। हम जानित है तोहार सारा मक्कर। अब्बे नैहरे जाए के होए तो 5 किलो क्रीम और 13 लीटर तेल लगाए के तैयार हो जाती हूँ। अबही तोहार खाना नाई बना है। खाना चाही? पेटा में आग लाग है का? वह है चूल्हा, जाए बनाए खाए लेओ। और सुनत हो, आज नैहरे जाए तो जाए के रहब हम। काहे भैया अपना भौजी परेशान करत हो? अरे भैया, इनके नैहरे जाए के आग लगा है, वहाँ अनठान ठाने ही। अरे तो लइ जाओ भैया, घुमाए लाओ। मेहररुअन के जीव कहते घूमे टहरे। अच्छा। लइ जाओ, घुमाए लाओ भैया। हाली हाल नाई चल जात है, हमें लागत है संझा कइ देबो। अरे अब हनुमान जी तो होई ना कि लेके उड़ जाई। अरे गरुआन हो का, खिचड़ी में पाँव रखत चलत हौ? एक काम करो, हमरे बस के नाई है अब। हम एक्को परग न जाब। पीछे देखो, पीछे। अरे भैया, कहाँ बसई चल दिहो? कथरी गुदरी ला दिया हो। तोहरे घरे जाइत है। लेकिन तुहें हम चिन्हते नाहीं हन। अरे तू नाहीं जानेउ, हम तोहर साढ़ू लागी। तहार दुलहिन हमरे दुलहिन के बहिन होए, ये हिसाब से साढ़ू तो लागित है। तहार दुलहिन हमार सारी लागे। खोपड़ा हऊ। एके मतलब हमार मेहरुआ तुहिन से ना दिन रात बतुआत ही। तू ही हमरे घर में आ गया है। अरे भैया माफ करो, हम मजाक करत हैं, तू जाओ। हमार करम फूटा रहा, जौन तोहरे साथे बियाह होइगा। अब चलो। कन्नी ले लो हमने। चुप रह हरामखोर, चुपचाप चल, नहीं पटक देवा चिरिक मरबे। चुप्पे ले ले लड़कवा का कनिया। हाँ लाली। जे नीके रहा बप्पा। फूफा, पाए लागी। खुश रहा भैया, लखनऊ में नाम करो और दिल्ली में दलाली। का हो फूफा, तू आशीर्वाद देत हो कि हमें गरियावत हो? अरे सरपुत लागो, तुहका गरियावे का है, आधा तो अपना ही लड़िका हो। ए राजा जी, ए राजा जी। का हो पहुना, तोहरे गाँड़ी क बार पाकि गा, लेकिन तोहार गड़मस्ती नाहीं जात है भाई। तुहू कौनो कम हो का? मेहरारू से मिले हमरेन साथे जात रहे हो बियाह के पहिले। भुलाइ गयो का? का पहुना, बकैती किहा हो, और हाल चाल सुनाओ। ससुर जी, तोहरे आशीर्वाद है। हमार तो भैया बहुत मुश्किल से कटत है, पता नाहीं केकर का बिगाड़े रहे। बिगाड़े तो हमरे सबसे ज्यादा हो, जौन अपन बिटिया हम्मे कइ दिहो। फूफा, बतसवा ना लाए रहा? ये पुतउआ बतासा लइके और वापस कइ दिहन। अच्छा। उ कुल पुरान होइ गवा, अब बतासा के लावे? का पहुना, तोहार छोटकी वाली बहिनिया का हाल है? का हो सार, यस ना करो कि मजाके मजाक में तोहार एक्को इज्जत ना रह जाए। का रे सार के औलाद, फूफा हुई, कोनो झुनझुना नाई, मार देब, हग देबो हदा से। ए, तोहर इतना हिम्मत, हमरे लड़का के मार दियो, जौने रास्ता से आवे, रास्ता से चला जाओ। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप आ जा, चुप आ जा।